हम तो जानी आज तू नाई अइबो, लेकिन तू चली आयु। तोहरे किहाँ तो बलउवो नाई गए रहा। कलुआ का हम कहन रहा कि जाओ गांव भरे मा बलउवा दे आओ, और ऊ नास काटा जाते नाई है, तो मारेन है, तब पठायन है बलउवा, तब जाए कहूँ गए है, अब आए है वल्ली के कढ़ाए है। बहिनी, हमरे खिया तो कलुआ गवै नाई रहा हो। हम्मे तो हरखे के पतोहा बताइन है कि उनके दखिनहा खिया से बलउवा आवा है। अरे भागो, बलउवा बलउवा का हम्मे नाई कौनो माख है। बिटिया के बियाह हुआ है, दुनिया के काम रहत है हरदम, बलउवा के कौनो माख नाही करित है हम, वैसे चली आइत है। और जिज्जी, खाना वाना बनाए के तो आयु है? नाही हो, खाना वाना नाई बनाए के आयन है, जाब तब वहसे तब बनाई। हमहू नाई बनायन है जिज्जी, सब्जिया छौंक के आयन रहा, रोटिया सोचन कि जाई गाय आई तब आई बनाई, तब तक वनहू आए गई है हमरे। अब हे दखिनहा, बियाहवा तू कहाँ करत बाटियो आए हो? हे जिज्जी, कवन बहुत दूर है, ई बगलिए तो है, चौरी के लगा किहन बाटे। चलो ठीक है दखिनहा, तू तो मुड़वे पर ठिकवाए लिहू दादा। अरे जिज्जी, अब आप सबके दुआ है, यनके बियाह है, कहाँ कहाँ नाई हियरन, कौनो गली नाही छोड़न है जिज्जी, लेकिन जब लिखा रहा मुड़वे पर हुए का, तब यही तो होई गए। हाँ। और लड़कवा का करत है जिज्जी? हाँ हो दखिनहा, लड़कवा तो तू बतइबे नाई कि ऊ का करत है। जिज्जी, लड़कवा तो अबही कुछ नाही कर रहा है, लेकिन वकर बपवा रेलवे में, ई रेलवे में का जनी का हुआ जिज्जी, जान नाही पायन है, यही में कुछ रहा जिज्जी, और वो अब से रिटायर भवा है जानो। रेलवे में नाही हो, हुअत है जिज्जी, रेलवे हुअत है। अरे वहाय हो ललका, ए जिज्जी, उनके झिनकनू के बिटियावा के तो बियाहवा हियरा जात रहा, का भवा, अबही तय नाई भवा? पता नाई बहिनी, उनके सबके घरा के कुछ पता चलत बाटे। अरे जब तोहरे निहायत बुलउवा उनके दुआरे पर पहुँच जाई, तब कहूँ हमहू का पता चली। नाही जिज्जी, अरे हमरे सुगना उनके उधना दोनों जनी दाई जोटिए हुए, तो हम सोचन है कि हम तय कइ लिहन तो वनहू तय कइ लिहिन होई, हियरत रहिन। कवन पता वनहू का तय का होई गए हुए। पता नाई बहिनी, सुना है हियरत है दादा। अब हे जिज्जी, अब तनी गाना वाना शुरू करो तो बहुत देर बतुआनी। शुरू करो हो ललका, कढ़ाओ गनवा। अरे जिज्जी, तू ही गाओ, बड़ी बड़कवा हयू। अच्छा तो ठीक है, हम ही गाइत है। और के पुरवइबो? दखिनहा जिज्जी पुरवावे, दखिनहा। हमरे तो कुछ समझे में नाई आवत बा, बिटिया के बियाह ठाने हैं, दिमागवे नाई काम करत बा। ठीक है दखिनहा, पुरवाओ, पुरवाओ तू। ठीक है जिज्जी, गाओ। आज आई बारात जनक नगरी, आज आई बारात जनक नगरी। कहवा बैठाऊं दुल्हा राम और लक्ष्मण राम हो, कहवा बैठाऊं दशरथ समधी रामा, कहवा बैठाऊं दशरथ समधी। आज आई बारात जनक नगरी, आज आई बारात जनक नगरी। कहवा बैठाऊं दशरथ समधी हो, कहवा बैठाऊं दशरथ समधी, आज आई बारात जनक नगरी, आज आई बारात जनक नगरी। अंगना बैठाऊं दुल्हा राम और लक्ष्मण राम हो, दुआरे पर बैठाऊं दशरथ समधी, हे हो दुआरे बैठाऊं दशरथ समधी। आज आई बारात जनक नगरी, आज आई बारात जनक नगरी। आज आई बारात जनक नगरी, आज आई बारात जनक नगरी। काव खिलाई दुल्हा राम और लक्ष्मण राम हो, अहो काव खियाई दशरथ समधी, ओहो काव खियाई दशरथ समधी। आज आई बारात जनक नगरी, आज आई बारात जनक नगरी। मेवा मिठाई दुल्हा रामा और लक्ष्मण रामा हो, हे हो खीर खिलाई दशरथ समधी, हे हो खीर खियाई दशरथ समधी। आज आई बरात जनक नगरी, आज आई बरात जनक नगरी। खीर खियाई दशरथ समधी, हे हो खीर खियाई दशरथ समधी। आज आई बरात जनक नगरी, आज आई बरात जनक नगरी। बहुत नीक गाई जीजी, बहुत नीक। हाँ दखिनहा, हाँ, अब बहिनी चाय दियो, हम्मे खाना बनावे में बहुत दियर हुअत है। अब हे जीजी, कलिया भतुवनिया का तनी जल्दी चली आयु, बलउआ के आशा ना राखियो। हाँ, ठीक है, ठीक है दखिनहा। अब हे भैया बहिनी लोग, दखिनहा किया तोहरे सबके नेवता है, आवे का है। और हाँ, वीडियो नीक लाग होई तो लाइक सब्सक्राइब जरूर कइ दिहो। हाँ, जाने रहो। अच्छा तो ठीक है, अब हमरे सब जाइत है अपने अपने कामे।